बाबू हो। हाँ। अब की जब मई जून के आषाढ़ में जब आन्ही पानी आए ना, हाँ, तो हम झोला लइके टिकोरा बिनइ जाबे। अरे जिन जाए रहा, आन्ही पानी या पेड़ कौनो गिर गया, दबा के मर जाबे तै वहीं में। हाँ, तो ना जाबे, ना जाबे। जिन जाए। बाबू, जब अब की जब चैती में जब गेहूं काटे सुबह 3-4 बजे चलब, हाँ, तो हमरे कोल्ला लागे, तो वहीं गड़हिया में सौंच लेबे। नाही रे, गड़हिया में नहीं सौंच रहा, गड़हिया में जो घुसुर गया है। अरे पानी लेके चले। हाँ, तो पन्नी लेके चलाओ। अरे तहूँ कुछ काम वाम कर लेवा कर। बाबू, हमसे काम ना होए, माँ गोड़ पिरात है। अरे, हमरो गोड़ हाथ पिरात है। हाँ, हमसे ना होए पाए। तोसी न होए, तोर कैसे घर दुआर चले, हम तो इहे नाहीं समझ पावत ही। वाह, बाबू, घर दुआर चलत है, आपन मड़हिया तो आज 3 साल से वही जगहिया खड़ी बाटे। अरे, हमार काहे के मतलब, जब तोर बियाह शादी होए, तब कैसे खियौबे पियौबे उन्हन के? बाबू, हमार बियाह होए? हाँ, होए, काहे न, का तैसे रंग हुई जाबे, बियाह तो होबे करे तो। हाँ, तो हमार बियाह होए, भोदू संग भोदुआइन तबे ते कार्डवा में लिखाए। हाँ। हमार लड़किया होइहैं, अपने लड़किया के नाम ये भगेलुआ के नाम ढकेलुआ रख देबे। हाँ। ठीक रहे।